आहि रे मोरे बप्पा रे बप्पा, अरे मोरी मैया रे मैया, ई देखो दादा रे दादा, यतना फूल लाग बा पतिया का निचवा निचवा कोहड़वा फरा बा दादा रे दादा। जहाँ ले दादा अँखिया का नजरिया जात बा, हुआँ ले दादा मार पीला पीला फूलै फूल नजरिया आवत बा। आ पतिया का निचवा निचवा यस फरा बा कोहड़वा, अरे मोरे बप्पा रे बप्पा। यका भतार काटी दखिनैया का कह्या कि हे बहिनी, तू जवन कोहड़वा बोए रहू, बैठाए रहू, फरा है कि नाय? कहिस राम धे दीदी, का बताई तुमसे हमार बड़की जीजी, एक कोहड़ा नाई नजर आवत बा पूरे खेतन कि एक कोहड़ा नजर आवे। भतार काटी यस पानी पी लिहिस राम धे, यस पानी पी लिहिस कि जैसे राम धे लाग कि पूरा समुद्र सुखवाए दे। यस कसमौ कसम खाए लिहिस कि नाय भरा बाय। आ तब कहा घूमत टहरत ऐसे हम कहो लाव चली जाई दादा, देखी तनी, आज बहुत कोहड़ा का सब्जी खाए के मन कहत रहा। हम सोचे आज अगर पुतिये मिल जाए केहू खेते में, त हम भगवान जाने तूर के ले आउब। लेकिन देखा ई है, केतना बड़ा बड़ा कोहड़ा फरा है, लेकिन जब कहा यक्कौ आखर कहे हुए कि हाँ बड़की जिज्जी हो कि दुश्मन हो, लइ लियो। अपना का दिया के पड़त भतार काटो का, त जूस नाई खाती। आ कौनो चीज यह मनई खेते में देख लिया थी, त जब तक एकदम जान लिया दुआर खोद डरिया बहिनी दुआर, जब तक दई न दियब तब तक ले। भतार काटा नहीं के हमसे झूठ बोली ना, हलवाई का बिटिया हमसे झूठ बोली कि जिज्जी हमरे खेते में एक कोहड़ा ना देखबू, आज जितना कोहड़ा बाय ना सब हम तूर तूर आज अपने घरे पहुँचा, सब सपारी डारब इनके, सब फूँक ताप डारब यही खेते में। का ये समझे हैं हमका? ये हमसे झूठ बोलत हैं। अब्बे लइके जा बढ़िया बहिनी, राम दे तोहरे सावन से का बताई, कोहड़ा के सब्जी बनाए दिया इसे झूरा एकदम करवनीदार। और लिया बहिनी पूड़ी, अतना नीक लागत, कम से कम 40-50 पूड़ी तो खाई जा बहिनी। कोहड़ा का सब्जी पूड़ी बहिनी, इहे जान लियो ना, अगर मिल जात ना त मुँहा रुकत नाई, हथवा चले से नाई रुकत है। इहे जान ले बहिनी, अतना नीक लागत है, अतना नीक लागत है कि हम का बताई बहिनी। ए, ए, के आयो हमरे खेतवा में, ए? के आयो हमरे कोहड़वा चोरी करत बा हो, ए? अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, ई भतार काटी कहाँ से फाट परिस, राम रे राम। अरे मोरी मैया का करी? हे बहिनी लोग, हे भैया बाबू लोग, तोहरे समन न बतावा जाए, यहीं लुकाए जात ही, यहीं लुकाए जात ही दादा, तोहसन बतावत न जाया। ये रहा हो दादा हमरे खेतवा में, का जानी हम दिना रतिया देखा करी यही खातिर लाग कि केहू खेतवा में बाटे, लेकिन इतना नाई कम देखात है बहिन से हमरे। के रहा हो, ये देखात ना बा, कहूँ लुका उकात ना दे बा यहीं केहू। हमका लागत है हमरे मने के बहे माटे, केहू रहा वहा नाई खेतवा में। ऐसे लगबे करा हमरे केहू है, कौनो रहा हुए कुकुर बिलार लिलगा हुलगा। चली जाई देखी खाए वाली आई, तब आई फिर। इहे जान ले बहिनी भैया बाबू लोग ना, चोरियन करे वाले से इतना रखावे के पड़त, इतना रखावे के पड़त, कौनो चीज लगाए दियो ना कि पूछो ना एकदम। अरे मोरी मैया हो, भगवान ही बचाइन आज हमका दादा। कहियो चोरी वोरी नाई करी त बहिनी चोरियो करत डर लागत है। जगहूँ पकड़त देख लिए चोरी करत ना, भगवान जाने जौने मनई खेते में हली है ना, पूरा गाँव गोहार कइ दे। आओ दादा जल्दी तूरी, जल्दी लइके भागी, दुइये चार ठू हाथे आवे उहे ठीक है। हे, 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 आय हो दादा रे दादा, तबे हम कही ऐसे तो हमें नाही अबहिने से कम देखाए लाग दादा रे दादा, तू हुआ चोरावत यहाँ हमार कोहड़वा बड़की जिज्जी। बतावा ले, आज तक केहू हम सुने ना रहे कोहड़ा चरावत, पहली मेहरारू हऊ गाँव भरे जौन कोहड़ा चरावत यहाँ तू। जा तोहार भला भइन बड़की जिज्जी, अस तुहका नाई करे के रहा है। अरे तुहका खाइन के रहा तो तू आए के मांग ले, तू हम दे दी तुहका, आई चोरी करे कवनो। बाप रे बाप, तो कौनो बहाना लगोहिन के पड़े। कवन बड़की जिज्जी? कवन बड़की जिज्जी? हम कौनो बड़की बड़की जिज्जी ना हई। ओ देखा ले, तू झुठवैबू हम झुठाए जाबे, इहे सोचे हऊ का? माने छाक साथे खड़ी यहाँ, आ कहत यहाँ मोटका भैंसिया इसके, आ कहत यहाँ बड़की जिज्जी, कवन बड़की जिज्जी? अरे तू बड़की जिज्जी ना हो, हैं? हम कौनो बड़की बड़की जिज्जी ना हई, हम बरम होई पिपरा पर के बरम। ए, रहाई दियो, रहाई दियो ज्यादा पट्टी पढ़ावे का, ठीक है? पट्टी ओका पढ़ाओ, जे पढ़ ले जाए, हम बहुत पट्टी पढ़े ही तोहरे सस के। मनबी तो है ना मनबी? अब्बा देख, अब्बा तोका भसम करी थी, तोका जलाए के राख कइ दियब, जलाए के राख कइ दियब तोका। अरे दादा हो, लागत बा पूरे बड़की जिज्जी के अंदर में भरम आई के कहा। से महाराज तू इधर ही आई गयो। कैसे का, कैसे आई गयो? कल यहाँ रतिया के उठे तोरे आगे धागा पड़ा रहा ना, तोर पटीदार या पटीदार, ओहे कराए बा, हमका पठे बा तोरे घरे। कहिस जाओ, जाओ उनके सगरो खेत बारी फूंक ताप के चलाओ, उनके घर दुआर बर्बाद कइ दियो, बर्बाद, बर्बाद, एकदम से बर्बाद कइ दियो। बहुत आगे निकल जात हैं खेती कइ कइ के, यही खातिर हमका पठे बा तोरे खेती के बर्बाद करे के ताईं। अरे महाराज, अरे महाराज, हम नादान है, अब हम चलत फिरत का देखत है, हमरे गोड़वा के नीचवा का पड़त है, का नाई पड़त है महाराज। अब कौनो उपाय बताओ महाराज, एसे बचे खातिर। हम तो गरीब दुखिया मनई है, आपन करतब कइ के खात कमात हई, आपन दुइ ठो लड़का बच्चा पालत हई। अब महाराज कौनो उपाय बताओ, कैसे पीछा छूटी? पीछा उछा ना छूटी, अब हम बर्बाद कइके तबै जाबे घर दुआर तोहर, सत्यानाश कइके जाब। हमका बहुत कुछ मिला बाटे हुआँ से। महाराज, अरे महाराज, जवन कुछ चाहत हुए हम ओकर दुगुना देबे, लेकिन महाराज पीछा छोड़ो, घर दुआर हमार सही सलामत रखो महाराज, बहुत डर लागत बा महाराज। वादा कर फिर, वादा करते हैं कि मोटकी के घरे एक कोहड़ा रोज पहुँचे के चाही, एक कोहड़ा रोज पहुँचे के चाही। जब ओकर खाए के पेट भर जाए, तृप्त होइ जाए, तब हम तोर पीछा छोड़ दियब, तोर घर दुआर सही सलामत रखब। अरे ठीक बा महाराज, एक कोहड़ा ना, दुई कोहड़ा पठाई दिया महाराज, लेकिन पीछा छोड़ दियो महाराज। बड़की अम्मा, तू हियाँ खेतवा मा का करे हियाँ आए हो? नादान बालक, हम कौनो बड़की अम्मा उम्मा ना हई, हम बरम हई बरम। ज्यादा बोलिस ना, नाहीं जलाए के राख कइ देबे। अरे बरम महाराज, एक ठी कहो गाना सुनाई दी तुमका, अब्बे मन खुश होइ जाए तोहार। को गाना आता है? महाराज, एक से एक, अगर गाय दियब ना त इहे जान ले 10 रुपया बिना कहेन दे दियबा। चलो, जब कह रहे हो तो सुना दो फिर गाना, देखते हैं कैसा गाता है तू गाना। सैया काली साड़ी लई दा कमर मा छिपा जाए, सैया काली साड़ी लई दा कमर मा छिपा जाए, कमर मा छिपा जाए हो, कमर मा छिपा जाए। राजा काली साड़ी लई दा कमर मा छिपा जाए, सैया काली साड़ी लई दा कमर मा छिपा जाए। नैहरे में पहिनी माई मोरी बरजे, नैहरे में पहिनी माई मोरी बरजे, माई मोरी बरजे सैया, माई मोरी बरजे। साड़ी ससुरे मा पहिनी ससुइया जरी जाए, राजा काली साड़ी लई दा कमर मा छिप जाए, कमर मा छिप जाए, कमर मा छिप जाए। सैया काली साड़ी ओहो, सैया काली साड़ी लई दा कमर में छिप जाए, राजा काली साड़ी लई दा कमर मा छिप जाए। देवरू काली साड़ी लई दा कमर मा छिप जाए, देवरू काली साड़ी लई दा कमर में छिप जाए, कमर में छिप जाए हो, कमर में छिप जाए। देवरू काली साड़ी लई दा कमर में छिप जाए, देवरू काली साड़ी लई दा कमर में छिप जाए। नैहरे में पहिनी बहिन मोरी बरजे, नैहरे में पहिनी बहिन मोरी बरजे, बहिन मोरी बरजे, देवरू बहिनी मोरी बरजे। हो साड़ी ससुरे मा पहिनी ननदिया जरी जाए, साड़ी ससुरे मा पहिनी ननदिया जरी जाए। देवरू काली साड़ी लई दा कमर में छिप जाए, सैया काली साड़ी लई दा कमर में छिप जाए। कैसे लाग महाराज हमार गनवा? अरे, बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा। बोलो, मैं तुम्हारे लिए क्या कर सकूं? महाराज, अगर हमरे बड़की अम्मा यह दरी होतिन तो 10 रुपया बिना कहेन दे देतिन। इहे एक मनोकामना पूरा कर दियो बस। ठीक है, फिर कोहड़ा लेके मोटकी के घर जाओ और उसको खिलाओ, और मैं उसको कह दूंगा, वो 10 रुपया तुमको दे देगी। बा महाराज, हम अपने बेटवा खातिर एक कोहड़ा ना, दुई कोहड़ा पठाई दिया महाराज। बस महाराज, हमरे ऊपर आपन कृपा बनाए रख्या। ठीक है, फिर लो, अपने मोटकी को संभारो। जीजी, ए बड़की जीजी, उठा बड़की जीजी। का भा रे दखिनाही? ए दादा हो, हमार देहिया देहिया पुर्जा पुर्जा पिरात बा दादा, जैसे लागत बा केहू खून दिहे रहा है। हमार बड़की जीजी, कुछ वैसे ही बात होई रहा। बड़की जीजी, चलो घरे, चलो घरे बड़की जीजी, हम कोहड़ा लेके आई थी तोहरे घरे। तक तोहार मन कहे जीजी, तब तक कोहड़ा आऊ तूर के लेके जाऊ खाए, नहीं तो हम कलुआ खातिर रोज दुई कोहड़ा पठाई दिया करब तोहरे घरे। बड़की जीजी, बहुत कोहड़ा भई बा हमरे, बहुत कोहड़ा, जब तक तोहार मन कहे तब तक खाऊ बड़की जीजी। तो ठीक है बहिनी, तंची तो हमका टेकाए का लइके चल घरा छोड़ि आओ। देखो बहिनी लोगे, बड़की जिज्जी का कमाल, कैसन चले चाल, अच्छे अच्छे के छक्का छोड़ाए दिहन।